ए सखी सैया मिले बड़े भाग्य से, अरे हे सखी सैया मिले बड़े भाग्य से। हम तउ चली सखी अपने नैहर के, अरे हम तउ चली सखी अपने नैहर के। हे सखी सैया चले ससुरार के, अरे हे सखी सैया चले ससुरार के। हे सखी सैया मिले बड़े भाग्य से, अरे हे सखी सैया मिले बड़े भाग्य से। अरे, यही तो तसलवा धइ के गयन, हमार तसलवा का होइगा? हाँ? हमरे नीक के याद बा, सरसैया उखाड़ के लायन है, त सरसैया त हम नेसुहवा के लगा धइ दिहन कोयर काटी मशीनिया पे। मुला तसलवा यही लाए के धार्यन है झुराए की ताई। आखिर गवा त गवा, कहाँ गवा तसलवा? यहू अरिया नाई न कहूँ। हमरे घर गेदहरवा बहुत उतापाती है बहिनी, कौनो सामान सही से रहे नाई देते। इन्हने कहूँ यहर वहर करे होइहैं। चली अब हेरी घंटा भय, यहू अरिया नाई देखात बाय। यह टुटहा का तसलवा देखात बा हियाँ, नौका तसलवा का होइगा? का बताई बहिनी, अबहीं हमरे भल पित कुआ पे चढ़ी। राम धे कहत हई बहिनी, एक महीना के अंदर में हमार दुई तसला हेराय चुका। तसला बहिनी एतना नीक रहा है, ओका अपने नैहरे पाए रहन है, जानियो। अब बहिनी 15 दिन नाई बीता रहा निकारे, बस यही गोबरा बहाय के आयन है और यही दुआरवा धई दिहन। राम धे कहत हई बहिनी, गोबरा लाग रहा, गोबरा सहित का जनी कवन भतार काटी उठाई लई गए। हाँ? अरे का बा हो बड़की जीजी, का बा बरबराती है? देख दिया दखिनहा बहिनी, का जनी कवन भतार काटी हमार नौका तसलवा चोराई लई गए, चोराई लई गए। तब का दखिनहा बहिनी, अबहीं की है थोड़ी देर भवा दुआरवा धई के गयन है, खेतवा से लइके आयन सरसों उखाड़ के, त यही नेसुहा पे लइ जाए सरसैया धरन और तसलवा हियाँ धरन। अब बहिनी चली गयन खाना खाए, और खाए के बहिनी तुरंत हाथ धोए के निकरत है, एतनी देर में तसला गायब। अहि रे मोरी मैया, ई तो बड़की जीजी बड़ा गड़बड़ भवा। यस चोरी होए तब तो केहू के महारे दुआरे कुछ बचाई ना पाए। पहिले ऐसा ना हुआ तो रहा दखिनाही, पहिले चाहे जकरे मुहारे दुआरे चाहे जवन सामान परा रहे, मजाल बा कि केहू उठाई लिए। मुला का जानी कवन चट्टिन भतार काटी का जानी कहाँ से आई गई बा। जब से उ आई बा, तब से हमार एकदम गौवा भर मा चोरी हुआ थी बे। ना राम रोजी करे केहू मुहारे दुआरे कुछ परा रहे, उससे अभी तो बाँची जाए, बाँची नाई सकत। ये जीजी, के होई सकत है, के ऐसे मेहरारू बाय अपने टोला मा? आय बहिनी हई त कई जानी, मुला अब मुँह फोड़ के कैसे कही? अरे दादा रे दादा, बतावा ले, अपने सामाने से नाई सबका पेट भरत, दूसरे के चोरावे लागी सब जानी। अरे तो नाई जानू दखिनहा बहिनी, दूसरे का मनसेधू, दूसरे का सामान ज्यादा नीक लागत है सबका। हाँ? अरे बड़की जीजी, काहे झगड़ा करती है दखिनाही से? इतना जोरे जोरे चिल्लाती है। अरे ललका भतार काटो, दखिनाही से का करे झगड़ा करब? हमार तसला हेराई गबा, उहे चिल्लात है। तसला? कहाँ से तसला हेराई गा जीजी? ए, आ यही धरे रहन ललका बहिनी, आ यही धरे रहन है। और गयन घरा में खाना खाए के निकरन, और तनी देर के बाद तसलवा गायब। अरे हे बड़की जीजी, अबहीं त थोड़ी के देर भवा, हम देखेन है, चटकीला आई रहिन तोहरे मोहरवा पे। चटकीला आई रही? ई चटकीलिया भतार काटी का करे हमरे दुआरवा आई रही ही? अरे जीजी, हुए न हुए, अनही चटकीला गुन हुए, वनही तोहार तसला लइके गए हैं। ए हाँ जीजी, एका त हम बतावत भुलाइन गएन तुहसे। वही तो तसला लेहे रहीन ही। जब आवत ही रही वही रिया से, तो तसला नाई रहा उनके हथवा में। और लेकिन जब तोहरे मोहरवा से निकरीन ही, तो देखेन मोड़वा तसला धरे रहीन। अरे ललकी, कौने कलर का रहा तसलवा? बताव अब्बे हम बताई। कौने कलर का रहा? दूर से देखेन जीजी, नीक के फरियान नाई, मुला इटहा कलर का रहा हमरी जानी, इटहा, इटहा। अरे बस ललकी, बस, बस, हमरे तसलवा रहबै किहिस, एकदम हमार तसलवा ईटे कलर का बा। जा जीजी, तब तो गा तोहार तसला, लाई गई चटकीला चोराई के। अच्छा, ई बताओ ललकी, कौनी वारी गई है चटकीलिया? यही वरिया हम जात देखेन है, हमरी जान अपने सरसोईया खेतवा के वरिया गई ही, यही वरिया सरसों बोए है ना, वहीं गए हुई है जीजी। जात हई, जात हई, या चटकीला भतार काटब, अगर मिल गई, त आज वनके ऊ मरम्मत करब ना कि दूसरे के कौनो सामान चोरावे के भुलाइन जइहैं। सही कहती है जीजी, मारी जरूर, ऐसे इनके आदत बढ़ी रहे तो जेके सामान पइहैं वही चोराई ले जइहैं। चला जीजी, चला, हमहू चलत हई। ज्यादा चाय पाय करिहैं तो हम बताउब ना, हम कह देब कि हम देखे रहेन है तसलवा लइके आवत। हाँ चला जीजी तोहरे सब, और हमहू अब आउब, लेकिन जाई पहिले अपने घरे के दरवाजा बंद कर आई, नहीं कुकुर उकुर हली जाए तो हमार खाना वाना सब नुकसान कइ दे। जात है या चटकीलिया भतार काटल झोटा वोटा कुल उखारी लियब। हाँ चला जीजी, चला चला, जाई दरवाजा बंद कर आई, हाली से जाई, नहीं अब कुल मजवा ही निकल जाए। का रे दखिनाही, मोटकी के देखे है कहूँ? अरे अम्मा, वही तो रही नहीं यहीं के बड़की जीजी। अच्छा, तो कहाँ गए? यहीं रही तो। ए अम्मा, बड़की जीजी नवा नवा तसला लाई रही, हे आई ही धरे रही ही, कहती रही, और चली गई रही घर में खाना वाना खाए, और निकली तो देखिन तसलवा ही नाई ना। तो वह ललका जीजी बताइन ही कि तसलवा चटकीला लइके गई चोराई के। अब मार पीट के तसलवा लइके आई है। जानी अम्मा, भले मारे चटकीलियो का, बहुत चट्टिन होई जाती हैं। बतावा, केहू के दुआरे से तसला लइके जाए के चाही चोराई के? अरे मोरी मैया, हम काव कही मोटकी का, जतनी मोट ई के शरीरिया बा, ओसे ज्यादा मोट त एकर अकिलिया होई गई बा। एक्को दाई हमसे पूछिन ही मोटकौ, हमसे नाय पूछी पाई ही, गौवा भरे में हेरती रही ही, एक्को दाई हमसे नाय पूछी कि अम्मा तसलवा का होइगा। काहे अम्मा, तू जानती रही हू? अरे भतार काटो, हमही तो चटकिलिया से कहेन है तसलवा लई जाए के ताई। अरे मैया रे। अरे यही बगलिया जवन खेतवा बा चटकिलिया का, वही में सरसों बोया बाटे, और सरसैया के गझिन होई गई बा। हाँ अम्मा, हाँ देखे है। हाँ तो वह सरसैया बेड़र करे के मारा उखारे बाटे दुई बोझ, एक बोझ अपने घरा लई जाए के धरिस, एक बोझ कहिस कि अम्मा लाई तुहका दई दी, तुहू अपने गोरुअन का खवाई दिहू। तो वह सरसैया लावक ताई लइके गए है तसलवा। अरे मोरी मैया हो, अरे अम्मा तब तो अनरथ होइगा। अब्बे बड़की जिज्जी झगड़ा जरूर करिहैं चटकीला से। इतना गुस्सा में गई है अम्मा कि अब्बे पहुँचते भर में झोंटवा उखरिहैं, यहीं से कहि के जाती रही। अरे मोरी मैया रे, अरे दखिनाही, जल्दी जा, चल जल्दी, जल्दी रोक मोटकी का, नहीं अब्बे बहुत अनरथ होई जाए। आवा अम्मा, तुहू आवा। अरे हाँ, हम तो चलतीन हई, तैं चरफरे चल हाली हाली दौड़ के। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी तो पहुँचे वाली होइहैं। अरे चल चल दौड़ते चल, चल हाली से। कहाँ गयू चटकिलिया भतार काटा, कहाँ गयू? अरे जिज्जी, हमें लागत बा कोयर वोयर काट के निकल लिहिन खेते। आ देखा, सरसों वरसों उखाड़ के लइके आई रही ही, आ कोयर वोयर काट के गई फिर कहूँ। ए होई केहू खेते मा से चोरावे सरसों वरसों। ए जिज्जी, अबहीं बहुत दूर ना गई होइहैं, अब चली। हाँ चलू, चलू, आज मिल गई तो मारब जरूर वनका। यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई, कि दुश्मन मिलई भी नहीं है, लेकिन मतलबी यार ना मिलई। कि दुश्मन मिलई भी नहीं है, लेकिन मतलबी यार ना मिलई। अरे ललकी, वह जाती बा चटकिलिया। अरे मोरी मैया, एकदम यह तसलवा होबइ करे हमार, यह लइके जाती बा चट्टिनिया। अरे तो बड़की जीजी देखत का बा, उखाड़ लिया झोंटवा जल्दी से। रह जा भतार काटा, रह जा चट्टिनिया। चला हमरे एक्के गाय बा, केतना खवाउबे करब। ले चलत हई, एक बोझ धई देबे बड़की जीजी खिया, उन्हों गैया वैया खाई ले। अपनी ताई बिहान फिर उखाड़ लई जाब, दुनिया भर के हमरे में त जामिन बा। यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई, दुश्मन मिलई भी नहीं है, लेकिन मतलबी यार ना मिलई। हो देखा, गौनई गावत है भतार काट। आ जा चट्टिनिया, जौन हमार तसला लइके आए है चोराई के। आज तोहार हम पिटाई नीक के कई दियब। अरे मोरे मैया रे, अरे बापा रे, अरे ई के हुआ हमार झोंटवा उखाड़ लिहिस? कहाँ भाग रही चट्टिनिया, कहाँ भाग रही हमार तसला चोराई के? तू जानती रही हम देखिन न पाउब। मारा जीजी मारा, बाला भाई आज मारा इनका, बहुत ये चोरी सीख लिहे हैं। ए हे बड़की जीजी, बड़की जीजी रुक जा। ए मटकी, अरे मटकी रुक जा, मारू ना, मारे ना चटकिलिया का। मारब ना त का इनका आरती उतारब चटकिलिया भतार काटव के। लिया भतार काटव लिया, और हमार तसला चोराउबू। ए बड़की जीजी, अरे बड़की जीजी ना मारा हमका, अरे बड़की जीजी हमार बतिया सुना पहिले। हम बतिया सुनी भतार काटव, लिया, लिया और लिया। अरे बड़की जीजी ना मारा, अरे बड़की जीजी हमार बतिया सुना। का सुनाबू भतार काटव, का सुनाबू चट्टिनिया? रुकी रहा, पहिले तुमका बाला भाई मारी ली, तब तहार बात सुनी। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी ना मारा हो, अरे बड़की जीजी हमार बतिया सुन लिया। रे मोरी मैया, ई मटकी भतार काटी अन्ना से वका बेचारी का मारती बाटे। ये नहीं कि ताई सरसों आए रही आने, और वही की ये मारती है। जा मटका, लिया मटका, तुहू लिया। अरे मोरी मैया हो, अरे बुढ़ंचा का करे हमका मारती है? ए मटका भतार काटव, चटकिलिया तसला नाय तहार चोराए के लाई बाय। सरसों उखारे रही तोहरी ताय, त हमहिन कहन बहिनी तसलवा लेहे जा हमार, यही में लाई के धई दिया। काव कही बहिनी, भलाई के त जमाना ही ना आई ना। सरसों उखारे रहन अपने महके, हम तो कहन लावा आधी बड़की जीजी के दई दी, अपने भैंसिया खवाई दिए। हो देखा बहिनी, उल्टा ये हमही का मारे लागी, कहती है हमार तसलवा चोराई लाई।